एक बात शेयर करना चाहता हूँ। एक दिन एक हम लोगों को चुनौती दी गई थी कि लास्ट में आपको ये पंक्ति लानी है कि जिंदगी आपकी अमानत है। तो हमने विचार किया और कविता लिखी। हमारे गांव में एक साँड़ रहता था, प्रत्येक गांव में एक एक साँड़ रहते हैं जिनका प्रचंड आतंक हुआ करता था। तो उसी पे मैंने लिखा कि पूरे गांव वालों ने मिलकर उस साँड़ से कहा कि जिंदगी आपका अमानत है, मने आप छोड़ देहो तो हम बच जइबे। यही पर गजल है, तो आप लोग सुना जाए कि देह का फन्न फन्न झारत है। गजल में बात कही गई है कि देह का फन्न फन्न झारत है और घूर का गोड़ से उलारत है, घूर का गोड़ से उलारत है। और मरकहा साँड़ गाँव के हमरे, मरकहा साँड़ गाँव के हमरे, खेद के दूर तलुक मारत है। और प्राण लागे कि अब चला जाई, प्राण लागे कि अब चला जाई, यह कदर सींग से लेथारत है। और खेत देखे न जायो धाने के, खेत देखे न जायो धाने के, देख दूरिन से फूंफकारत है। और गांव पूरा कहे ई सँड़वा से, गांव पूरा कहे ई सँड़वा से, जिंदगी आपके अमानत है, जिंदगी आपके अमानत है। हाँ, हम लोगों को कहा गया था कि जो देश के भारतीय हमारे किसान हैं,